ए हो, उठबे? हाँ? अबे सोते ही है। तोका काम बूत नाहीं बाटे, दिन देखत है, एकदम मूड़े चढ़ा बाटे। क्या बताई, इतना बढ़िया सोवत रहे और तू हमका हो सुबेरे जगाए देबू। तोका कोनो काम धंधा बा नाई? हमका काम धंधा बा, पर तोहका काम धंधा नाई बाटे। बतावल, धूप एकदम सिर पे चढ़ा बाटे, तू अबे तक सोवत है। दुनिया काम धंधा का काम में ना जाएगो तोका। अरे जाम न कमवा ससुर कैसे पीबई? कमवा जात ही पक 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 ना दे बाटू। क्या हम बताई? ऐसे दोपहरियो सोवत, ऐसे कमाबा, ऐसे घरे खर्चा पानी चले? अरे जात ही भवानी, जात ही, काहे परेशान होत बाटू? खाना पीना बनाए बाटू? हाँ, खाना पीना कुल बन गया, बस अब तैयार है। अच्छा ठीक है, हमार शर्टवा ले आवा। अरे हमार कपड़वा ले आबू, वही बा। ठीक बा, जाते लगे। ठीक बा, जात ही ले आवा। दुनिया के झंझट, काम धा, काम जा, हे नपरवा जा, न जानी कहाँ कहाँ जा। अरे ले आबू। अरे लेके आवत है, का चिल्लात है? हला ला। हला हला। वही मार झोलवा होए ले आवा। बे झोलवा बाकी बे? हाँ नहीं, मोह लेके जाब हम मिस्त्री आना करे। अरे लेके आबू। देखा हम जात ही, हमका शाम हो जाए। अच्छा। खाना पीना भरे हो ना? हाँ, हाँ, खाना पीना सब, पानी डब्बा बाटे हुई में, उन टिप्पन बाटे। ठीक है, ठीक है। हमार साइकिलिया का होइ गया? तू इतना बड़ा पियक्कड़ है, बतावा, काल तू साइकिलिया बेच दे, तोरे कुछ होश हवास बाटे? हम साइकिल बेच दे? और का? कहाँ बा साइकिलिया? का साइकिलिया लौटबे नहीं किहा? हमका लागत है पी पा के कहूँ बेच बूचिन के चला आया। ए देखा, ज्यादा जिन बोला करा, कचर कचर। अरे हम ज्यादा ना बोलते ही, एकदम पी के मस्त रहा, कहे साइकिलिया कहे बेच दे, जा वैसे पैदल। ठीक है, ठीक है, जाते ही हम। हाँ, जा। क्या हम बताई? रोज पी पी के मारे हन, पूरा एकदम नरक कई दे हन। बतावा ले, जब देखा तब ये पी के का कहत हन, हमेशा इनकरे होश हवास ना रहत है। जाता कैसो कैसो ये कबाहट खत्म होता है। हम तो परेशान हो गई इनसे, जा। का हो चिलेरू? अरे आ गया मिस्त्री। अरे हम तोहरे का बस इंतजार करत रहे। चला फिर जल्दी जल्दी करा। हाँ। और सुना, आज के बढ़िया बढ़िया पैक बनवाया, मेहरारू से बहाना कह के देखा था, एमे देखा मिस्त्री। कन्नी बसुली सब लेहे। देखा मिस्त्री, हम काल रात के मारा करे, हम ई सब पी छोड़ दे, हमार मेहरारू बहुत मारे बा। सुना, तू जिन पिया, हाँ। हम पीबे। हाँ, हाँ। लेकिन हमरे मेहरारू से बताया होता है जिन ना। ठीक है, ठीक है। इस करा फरुआ उठावा, कान पर रखा। अच्छा, हम जात, ठीक है, हाँ, घरे रहू, हम आवत ही। चला, चला। आओ, मिठाई लाल बाटा। हाँ, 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 हाँ। अच्छा, हाँ। आ गए। कहो मिठाई लाल। हाँ, हाँ, हाँ। अरे, कहाँ में बैठा है? हियाँ उबा? हम पियब ना हर के ने। अरे, तो का बैठो, हम जात बा कहाँ? हाँ, ला बैठ जात है। बैठ जात है। हाँ, हाँ, बैठ। ससुर। देखा चिलरू, ऐसा ना आए होता है। तब? कि हम दोनों जने पियत रही, और तू कुकुरों ने लखबा। फिर आए, मुँह लखत आई ने। एक बात सुन ले, हाँ। चिलरू, हाँ। घरे से मेहरारू से झूठ बोल के आई है ना, हाँ। हम जाके तोहरे मेहरारू से बताए देबे। तो का हम ना बताऊ का तोहरे मेहरारू से? हाँ? देखा चिलरू, यही नाते कहा था ही पी ले। ला। अरे यार, रहा दे। छिनरो, कसम है तोहरे मेहरारू का। पिए ला। जा यार, अब कसम धराउबे। पी ला छिनरो। हाँ, पी ला गपा गप। पिए रहा, पिए ला छिनरो, पिए रहा। अरे पीबा मिठाई लाल, तू पिया। यार लावा। देखा भैया आशीष, हमारी खूब पिया है तू। अब तू कुल पी ले, हम काल राती के मारा करे चिमटा चिमटा। अरे तो तोहार सहूर ऐसे है, काहे ना मेहरारू लतियाए तोहका? अबे जे आज लतियउते बे, बिहान घरो से खेद उठ गया। ई खातिर भाई हम ना पिए, इसे पिए, पी ले रहा दम पे दम। अच्छा, ई बतावा। लो, तू लो। काल हमार साइकिलिया का होइ गई? पी के कहाँ बेचा है? तो कहाँ तू बेचा है, तो केका दिया है? देखा चिलरू, हम कुल जानते ही, हमार साइकिल हेरान नाहीं ना। तोहन सब बेचे हा। आज सुबेरे सुबेरे हमार मेहरारू, हम खटिया पर रहे तबे हमका लाग गरियावा कि साइकिल का करा। मिठाई लाल, हमार साइकिल यहीं लागे, तू जा बताए थे। साइकिल ले जा भाई। आए, आए, आए। हाँ, देखा मिठाई लाल। आए, आए, ले। झूठ बोला है। झूठ। झूठ। ए, मिठाई लाल। देखा मिठाई, ये बहुत, अरे, बहुत गलत करते हो मिठाई लाल। मिठाई लाल, तू ऐसे ना मनबा। तू ऐसे ना मनबा। उठाओ एका, उठाओ एका, उठा। देखा मिठाई लाल, हाँ। रुक जा। साइकिल देंगे ये। रुक जा। हम तीनों जने दो मित्र ही, दोस्त ही। हाँ। हम मित्रता में लफड़ा ना चाहित। मिठाई लाल, हमार मेहरारू हमका रोज मारत बा, साइकिल बरे गरियावत बा। तू साइकिल तू बेच कहाँ आया? साइकिल हमारा है वो। साइकिल हमारा है। चिलरुआ। हाँ। ठीक है मिठाई लाल, लेकिन अब हमार तोहार दोस्ती खतम। हाँ, हाँ, खतम है। कट्टी। हाँ, कट्टी। कट्टी ले ला। हाँ। चला घरे में मेहरारू लखत होए। चल। चल। चिलरू। हाँ। मिठाई लाल। हाँ, बोला। हम जाते ही। जा। ए, चिलरू। हाँ। ये मिठाई लाल दगाबाज है। धोखेबाज है। हाँ। गद्दार है। कमीना है। ए, मिठाई लाल। हाँ। हाँ, चिलरू। हाँ। संझा हो गई बा। अब चला घरे, नाही मेहरारू लखत होए, अब फिर मारा जाबे। हमका रास्ता पता ना, कौन जाए हमें बताओ। अरे! हम ही तो। अरे चिलरू, हाँ। मुझे पीने का शौक नहीं, हाँ। पीता हूँ गम मिटाने को। हाँ। चिलरू, चला, चल। चिलरू, चिलरू। मुझे पीने का शौक, शराबी हूँ मैं, कबाबी हूँ। हाँ? अरे, कहाँ गए? अरे, सुनत है रे? कहाँ चली गई? या, आ गया बाटन पी के। रोज पी पी के रोज पड़ा रहत हन जवन है। मारे न हमारे एकदम जिंदगी नरक कइ दिहन रोज पी के। सामान पाती लागत में कुल छोड़ के आई हन, आ जाओ ये। इनका हम कैसे काव कही? हे, उठत हो। ए, उठबे। अरे, का हुआ? का हुआ? तू आज फिर पी के आई है? का पी के आई है? ये रोज रोज तार तमाशा हमका ठीक नहीं लागत है। सामानवा मनवा कहाँ रखे? कौन सामान? काव लइ गए रहे झोलवा में? झोला में काव लइ गए रहे? ऐसे रोज रोज पीबा खाबा त ऐसे होश हवास न रहे। का रे? तई हमार मेहरारू है, हमका डांटत है, फटकारत है, हाँ? तू रोज रोज पी के आवत है, काव तमाशा करत है? तोरे होश हवास बा? हमका सिखौबू कि हमका का करे के बा, हाँ? आजे हम बतावत है तोका, तहार बोलत बोलत बहुत मन बढ़ गए बाटे। अब ना होए, रह जा, बतावत है, तू ऐस ना मनबू, तू ऐस ना मनबू। आज, आज मारा, आज, हाँ? ले, ले। ले। अब बहुत होइ गए तहार। रोज रोज नरक तरक देखत देखत हम उबियाई गई। जात ही आज हम अपने बाप लगे फोन करके बुलाई थी और हम आज ही घर छोड़ चली जाबे। कहा, का करही तहार बाप हमार? रोज पी के परा, ई मरा। ना रहा तोरे साथ, हमरे बस के नाहीं बे। अरे कहाँ जाबू? अरे राम। हाँ। हेलो बाबू। हाँ बिटिया बोला। कहाँ बाटे तू? घर ही यही। चला आवा तो, हम रहब ना इनकरे साथे, हमका रोजे मारत पीटत हैं, रोजे पी के आवत हैं, जवन है मारत ओरत हैं। का बिटिया के सुरवावत हऊ? का करी, हमका आज बहुत मारे ना। रुका बेटौने के लेके आई, तब इनका बताई देंगे, ज्यादा चर्बी आई है। हाँ, जल्दी से आवत है। हाँ, हाँ, ठीक है, आवत है। और बिटिया कैसी है भाई? उठा, उठा, उठा। अरे बाबू, आइए। हाँ, हाँ। क्या? उठा, उठा। लगातार। ए, आओ। क्या काम भाई है? बस कुर्सी बैठे बाबू। ए, आ। इनका पहले होश में लावा था। इनका पहले होश में लावा। बाबू आई है ना, बतलाया। बहुत मारत रहा काले। अरे, ससुर जी, प्रणाम। हाँ, खुश रहा, प्रणाम, खुश रहा, ससुर। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे। प्रणाम। क्या तुम्हारी बिटिया को मारे है? बैठे, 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 बैठे। क्या तुम्हारी बिटिया को मारे, कम था पहले? ससुर जी, हम तोहरे बिटिया के नाय मारे। मुंह बसा दे, पहले दूर से बात करा। नाही बाबू, बहुत मारत हन, रोजे पी के आवत हन, बहुत एकदम नरक कइ देन पूरी जिंदगी है जवन आए, रोजे पी के हमका इतना मारत हन, रमा। केस मारत हो हमरे बिटिया के? अपने बाबू के देखो तो सेराई गई हो, हाँ? नाही मरबा का तू? मरबा? का वो हे चाचा? अरे का नाही, बा? नाही ससुर जी। बाबू ई खूब मारत हन। अरे, अरे साले साहब, साले साहब, हम तोहरे बहनी के नाय मारे। पहले रुका तो, का बा? मार बिटिया, देखा, लागो गाय, वो झूठे रोवत है। देखा, दीदी के लग गई है। अरे। रोजे जान कोई ना, ये शादी करी तोरे लड़के पूछित ना। का बताई भैया, रज के अनकरे बिटिया के लग गए का, अपने भैया बाबू के हियाँ दुआरे बुलाए ले। जब रोज पी पी घरे बवंडर करबा, जब मेहरारू लड़िका बच्चा के मरबा, त और का होए? ए, देखा भैया, देखा कितना मारन, पूरा ऊपर टूट गया है। अरे ससुर जी, ना मारे इतना कि तोहार बिटिया एकदम कैसे लगा दे रे, मार इनका। अरे, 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 ससुर जी, मार इनका, मार, मार। ससुर जी, रुक जाओ। ससुर जी, ससुर जी, अब गलती होइ गई, तोहरे बिटिया के ना मारा हम। और मार, मार। और मरबा? अरे? और मरबा? मारा और? न पियब ससुर जी, न पियब। नहीं। तोरे गोड़े गिर जात ही साले साहब, तोरे गोड़े गिर जात ही। गोड़े जिन गिरा, तू दारू छोड़ दे बस। हमसे गलती होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई। अब ना मरबे? कभौ न मारब। साले साहब, तोरे गोड़े गिर जात ही ससुर जी, कभौ न मारब, कभौ न मारब तोहका भवानी, कभौ न मारब, गोड़े धरत ही। मारा जिन। अरे ससुर जी, अब गलती होइ गई, अब कहे तब ये देखे या। उठत बैठत ही। कल पी के मारे लगे फिर तब? कसम खाए कहत ही अब ना दारू पीबे, हाँ। छोड़ दे। हाँ। रच के भैया लोगन कुछ संदेश दे दे ससुर जी। बहन जी, बहन जी, नहीं, नहीं, गलती होइ गई। मैडम जी, रच के संदेश दे दे कि भैया वीडियो ना पसंद आया हो तो लाइक करत जा, शेयर करत जा और सब्सक्राइब करत जा भैया। और ऐसे ही जुड़े रहे हमारे चैनल पे। ऐसे नहीं वीडियो एकदम लेके आवत रहा भाई। तो मैडम जी कुछ आप बोलो, बहुत मार खाए। हेलो दोस्तों, कैसे हो आप सब? आशा करते हैं बहुत अच्छे होंगे। मैं लक्ष्मी और हम लोग बस अपनी कॉमेडी बनाते रहेंगे। आप लोग को हमारी वीडियो पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट, प्यारा प्यारा।